हाथों की मेहंदी में बन्ने का नाम देखा है, हाथों की मेहंदी में बन्ने का नाम देखा है, बन्नो तेरी मेहंदी में बन्ने का नाम देखा है, बन्नो तेरी मेहंदी में बन्ने का नाम देखा है। दीदी, चाय तैयार होइ गई। आज दीदियो का बुझिया मसाला वाला चाय बनाई ही, तैयार किहे है खूब बढ़िया कई। हाँ, मसाला वाला चाय। दीदी, आई गयो? हेलो, चाय तैयार होइ गई है आपका। हाँ, मसाले वाला बढ़िया तैयार किहे ही। हाँ, अच्छा, दइ द्या, तोरे हाथे चाय अच्छा हुअबे करत है। हाँ, ये जात रहन ना, उहे पिछवा देखे कि उसियरवा बाटे, उहे साफ वाफ होइ जाए, ठीक रहत है। ठंडी महीना लकड़ी वकड़ी लगौना होइ जाई और ताप वाप उठी ठंडी में। देखी तो कुल साफ कीन कि नाई। अरे दीदी, चैया तो लइ लियो। हाँ दीदी, चैया लइ लियो। आई नाई तो कुल काम लेबरई वाला करत ही, ढंग के करती ना। अब अपने रह के काम करवाओ, काम होत है। ए दीदी, चैया तो लइ लियो, इतना बढ़िया चैया बनाई है। बताओ, इतने मेहनत से चाय बनाए रहन है। अरे ना पिए के मन हो तो बताए दिए होती, एकदम इग्नोर कइके दीदी चली गई। ऐसन भला होत है का? मने बताओ, इतने मेहनत से मसाला वाला चाय बनाए रहन है दीदी खातिन कि दीदी के पसंद है, और ये चली गई जैसे सुनबे नहीं किही। अच्छा, ई बताओ मोटका, हाँ, ई बताओ कि हम सुने हैं कि तहार देवरान जौन है छोटकी पतोहिया क, हाँ, व्यवहार ठीक नाई है। और घर का जौन छोट मोट काम रहत है, हाँ, वहू में ओकर मन नाई लागत है। कौनो छोट मोट काम रही, वहू में ओकर मन नाई लागत, दीदा नाई लागत। हम ऐसे सुनेन है। ई का, ई हमार बात होत है का? हाँ, अम्मा, काव कही हम, हाँ? लेकिन इतना तो हइये है, हाँ, कि उन्हें थोड़े सा और समझदार से काम करे के चाहिए, समझदारी से, समझदारी से और काम करिए, ठीक रही है, छोट हुए। बताओ, ऐसे दीदी के कहे के रहा, हाँ? हम तो उनके बारे में कब्बो इतना गलत नाई सोचेन, हाँ? अगर ये अम्मा कही तो उन्हें बतावे के रहा कि नाई, छोटकी काम वाम करत है, ओकर काम वाम करे मन लागत है, हम कब काम नाई करित, हाँ? दीदी जानते हुए भी कुछ बताई नाई सही अम्मा के, हाँ? ई आग लगाई नाई हो। अब निराश होई के काम नाई चली। अब हम इन्हें बताई दीदी कई, हाँ, ये जेठान हुए ना हमार, ये यही नाते कहा थिन कि जेठान कब्बो हित नाई होतिन। हाँ, एक चना में दुई दाल नाई होत। मने हम इनके बारे में इतना सोची, इतना भला सोची, आज तक कुछ कहन नाई। और ना अम्मा से कुछ कहन, काम हम आपन करा करी, इनका चाय पानी नाश्ता कितना हम कुल ख्याल रखत रहन। और अम्मा जब कही तो इन्हें कुछ तो बोले के रहा, कुछ बोली नाई, खाली सुन ली और का कहती, हाँ, और समझदारी से काम करे। अब इन्हें हम मोटका बताई, अब बताई। चलो कौनो बात नाई है, हमरहू चांस I. चलो अम्मा, ठीक है ना, पीछे मजदूर लाग हैं, तो जाई देखी काम वाम करवाई। हाँ ठीक पतोहिया, ते तो जिम्मेदार हइये है, अगर ते ना होते पतोहिया तो हमार घर का का होत। यहाँ से वहाँ तक, यहाँ से वहाँ तक कुल जांच पड़ताल, देखा भाला, हम काव कई साल होइ गए, हम कुछ उठन नाई, बिस्तर से हम केहन नाई, अगर तू ना होतू तो का होत। ई छोटकी ओके समझाए बुझाए के रखा करो, हैं, सही समझदारी से काम करे तनी, हैं, आगे घर तोहरी दुइ जनी के चलावे के है, तनी ओहू के सोच समझाई दियो। ठीक है अम्मा, ठीक है। अब हम इन्हें बताई, मोटका गई ना, हम चांसवे हेरत रहन है। अब हम इन्हें बताई। आज इनके जौन भोली भाली पतोहिया है ना, आज उनके पोल खोलब। का पतोहिया, कौनो बात है का? हाँ अम्मा, काहे नाई बात है, बहुत बात है। हाँ, बड़की दीदी घर के मालिक होई गई, घर के सारा खर्चा मैं अपने हाथे में रखत ही, कौनो चीज बतौती नाई, नून है, तेल है, दाल है, साग सब्जी है, ई कौनो बात होत है? हाँ, कुल अपने हाथे में रखत ही, गिन गिन के दिया थी हमें बनावे के, कई रोटी बनी, काव बनी, कैसा ही आटा बनी, हमहू ये घर के पतोही, काहे हमार कौनो हक नाई है का? अरे हाँ पतोहिया, काहे नाई तोर हक बाटे, पूरा हक बा, जितना उनके उतना तहार। हाँ, देवरान जेठान हो तू, हम नाई जानत रहन मोटका ऐसे करत ही, हम मोटका से जाके बतुआ। हाँ अम्मा, बतियाई लियो, अच्छी आदत नाई हो, घर का मलकिन बन के बैठी है, चाहे जौन चीज होई कुल हमें पूछे के पड़त है। आए अब केहू आ जाए तो बेइज्जती ऐसा नौकर चाकर के साथे नाई हो जैसे हमरे साथे हुआ था। आए मेरे घर का खर्चा सारा लेके बैठी हैं और हमें कुछ ना बताई है। ठीक है, ठीक है पतोहिया, परेशान ना हो, ठीक है, हम बतियाई। मोटका, ये मोटका, कहाँ गई तू मोटका? कहाँ रह गई, अभी न गई है? हाँ, कहाँ रह गई? ए अम्मा, काम धंधा हइये ना बा, ये हमार खाली वो पिछवारे ठू बहाना पाई गई, वो जइहे देखे, बस एको काम ना करी है, हम तो घर के नौकरानी होई गई। का अम्मा? ऐसे अम्मा जाइत है खाना वाना बनावे खाई। ठीक है, ठीक है, जा। काहे अम्मा, कौन काम है? अभी तो गए है, फिर बुला लियो। मोटका, का हम सुनत है, आय? का सुनत है? हम तो नाई जानत रहन कि तू ऐसन है, आय? समझदारी छोटकी के सिखावत रहू, लेकिन समझदार तू ही नाई है, आय? बताओ, ई भला कौनो बात होता? घर के सारा खर्चा तू रखत हू, आ छोटकी कुछ बताओ तू नाई, आय? तू से एक एक सेई मांग के चावल बनाई, दाल बनाई, कुल बनाई, ओका कौनो चीज जानकारी नाई रहत है। घर के नमकीन बिस्किट उसके पता नाई रहा, शैम्पू सर्फ कुल तू अपने हाथे में रखे रहतू, गोदरेज में बंद करे रहतू। ई कौनो बात है? तू बड़ी पतोह हो ये घर के, समझदारी से तुम्हें काम करे के चाही। जान ले मोटका, आइंदा हमें नहीं समझावे के पड़े। बताओ छोटकी ऐसे काहे कही? आज तक तो छोटकी के साथे हम ऐसन नाई काम किहन, कब्बो नाई ऐसन करम हम किहन, काहे? चलो ठीक है, कुछ कही तो नाई है अम्मा से, नाई तो यह कहिए घर में बवाल होई, का होई, छोटका से हम अकेले बतियाई लेब। अम्मा अब ऐसे गलती नाई होई। हाँ ठीक है, दोबारा हम सुनहु नाई चाहित। मजा आई हुई, डांट खाई हुई है बहुत, हमार शिकायत सुन के खुश होत रही है। एनहु जात रही है जेठान हो हमार, उहे बने कोशिश होई गई। अम्मा जात रही हम कुछ कहा बनाई। तुम जो सनम हंस हंस के बातें करते हो, तू जो सनम हंस हंस के बातें करते हो, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। तेरी मेरी सासों और पवन की कहानी है, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। तू जो सनम हँस हँस के बात करते हो, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। आज तो मजा ही आइ गई। अरे छोटका, छोटका हो। का हो दीदी? कहित है ना कि हई सब्जी ला रही तोहरे जेठ खरीद के, तो हले कुल रसोई में खाली वाली कइ दियो है, अपने हिसाब से बनाई कुल। अरे तो का इहो बतावे परी का, हम अपने हिसाब से नाहीं बनाए पाइब? हाँ, उहे कहत ही बहिनी, और कुल जौन सामान वामान रहा कुल वही किचने में बाटे, तू पौतू नाई खोजे पे। बताओ, मोटकी तो इतनी ठीक ठाक से व्यवहारे आवत है, इन्हीं ठिलाई के बोलत ही, और ई कुल सामान लाइ के दियत है इन्हें, और ये कहत ही कि हमें दीदी समनवे नाई देती, केकरे बाती विश्वास करे, केकरे नाई। अइसन है, दोनों जनी के हम बलाई तो। अइसन है, हमें समझावे जरूरत नाई, हम लड़िका नाई होई, हम समझ जाबे। ये छोटकी बड़की दोनों मिली आओ हमरे कमरा में। का भई अम्मा, कौनो बात होई के का? नाई होई, घमे आओ, आओ घमे चल हमरे खटिया दोनों मिली आओ। ठीक है अम्मा, आई थे। आज दूध के दूध पानी के पानी होइ जाई, केकरे साथे के का गलत करत है। इनके सबके झगड़ा से हम परेशान होइ गए हैं। का भा छोटकी, कुछ भा है का? अब हम का जानी कुछ भा है कि नाई, शुभ चिंतक तो अम्मा का अपने हो। आई दिल के बात अम्मा कुल दीदी तुमसे शेयर करत ही, तो हम कैसे जानब? तो सबका दुश्मन होई, हमरे कमवे नाई करे आवत। आई हम तो समझदारे नाई है। का बे छोटकी, काहे घुमावत है? कौनो बात हो तो बताओ। कौनो बात नाई है, चलो अम्मा बलावत ही। और इन्हन के दीदम डर रही गबा, कब के बलायन है। मोटका, ये मोटका, छोटकी। का भई अम्मा, कौनो बात नाई होई गे? कौनो बात हो तो बताओ अम्मा। अरे हम तोहरे दोनों जने के ही नाते बलायन है। का रे छोटकी, तोरे शर्म नाई लागत है? हाँ? तनको तोरे लाज शर्म रही गे कि नाई? का होई गई अम्मा, हमसे का होई गई? मने ते अपने जेठानी पे झूठा आरोप लगावत है कि हमार जेठानी हमें कुछ बनावे खाए के नाई देती है, नाई करती है, नाई कहती है। अपने नजर की बात हम झूठा साबित कइ दे। हम पतियान है, देखेन है कि मोटकी तुहने ऐसन तोरे साथे कुछ नाई करत, हमेशा उ तोहार भला सोचत है। और तू ओकरे साथे का की हुए? आए, ओकरे साथे तू का की हुए? ओकरे ऊपर झूठा इल्जाम लगाए हुए, ई कौन बात हुए? पता नहीं इन्हें अम्मा का होई गए, हमहू नाई जान पाएन इन्हें का होई गए। वह दिन हम जानेन कि झूठा आरोप हो, लेकिन हम सोचेन घर में सुख शांति बना रहे, यही के नाते हम चुपचाप सह लियन, कुछ नाई कहेन। ऐसे दोनों जनी परिवार चला पाइबा? हम तो भरोसा खत्म होई गए। हाँ, तू उनके ऊपर इल्जाम हुए तोहरे ऊपर, हाँ? कब्बो बड़की आज तार शिकायत नाई की से कि छोटकी ऐसे ऐसे की से, और तू इतनी बड़ी हो, वो शिकायत करत ही आई के कि अम्मा ओए दीदी ऐसे वैसे, और पूरा झूठा इल्जाम। अगर सही हो में सच्चाई हो तब वो सही रहत। हाँ, तोहरे साथे कब्बो नाई गलत कीस, हमेशा तोहरे बारे में भला सोचत है। कौनो चीज अपने लिए ली तो कहीं छोटकी के लिए, और तू ऐसे ऐसे घर चला पाइबू छोटका? ये तहार समझदारी हो? दीदी, हमें माफ कइ दियो, वैसे गलती नाई होई, हमें आपका विश्वास पात्र नाई बन पाएन। हम तनी भर सुन के लिहन, बौराई लिहन, हाँ? हमें लगा कि हमरे बारे में गलत ही सब सोचत है, पता नहीं का का हमरे मन में आई गए। हम बहुत गलत सा काम किहन, हमें दीदी माफ कइ दो, आइंदा ऐस कब्बो गलती नाई होई। अरे पगली, हाँ, छोटका काहे रोवत हो तू? रो ना, घर में ई छोट मोट गलतफहमी होइ जात है। हाँ, लेकिन वो गलतफहमी दूर करब हमरे सबका काम हो। अगर तू हमसे आज डायरेक्ट बतियाए होतू, तो इतना बड़ा गलतफहमी नाई होइ पावत ना, तब तू बदला लेके नाई सोच पावतू ना। ऐसे ऐसे गलतफहमी होइ जात है, लेकिन कौनो बात नाई, ई गलतफहमी हर परिवार में छोट मोट गलतफहमी होत है। आई बताओ, तोहरे सबका अच्छा लागत है, बहिन बहिन बन के रहत रहू दोनों जनी? आई बहिन बहिन बन के रहत रहू, ई बदला लियावे का काव, कैसे काव, उनका शिकायत, उनका शिकायत। हाँ, अरे वह दिन बात होत रहा, वो दूसर बात रहा है। हाँ, वो कौनो बात रहा, वो कहत रहन हम, तो वो अप्पे कहिस बड़की की समझदारी और तहार शिकायत नाई करत रही हूँ। हाँ, वो कुछ करे नाई रही है, तू गलत ही सोच लियो। आ कौनो बात सुनी तो डायरेक्टली तुम्हें मुँह पे पूछे के रहा। अम्मा, अम्मा, आपो माफ कइ दियो, हम आपो विश्वास लायक नाई है, हमसे गलती होइ गई अम्मा, अब कब्बो ऐस गलती नाई होई, कब्बो आइंदा कब्बो ऐस गलती नाई होई। हाँ। अरे अम्मा, जाए दो, लड़िका हो, अभी कई दिन की उम्र है, गलती होइ जात है, सबसे होइ जात है, कौनो बात नाई, लेकिन अब आइंदा आप शिकायत नाई सुने के पइहे, बहिन बहिन बन के हमरे लोग रहब। जानत हो बेटा, हर रिश्ता विश्वास से चलत है, जान लियो, विश्वास से चलत है, यका टूटे ना दियो, यका टूटे ना दियो। एक परिवार तब्बे मजबूत होइ जा पावत है, हाँ, जब एक दूसरे के साथे रहत है। तो दोनों जनी से हाथ जोड़ी थे कि हमार परिवार टूटे ना दियो, हमार परिवार बचाई लियो, दोनों जनी झगड़ा खत्म कई कई बहिन बहिन खान रहो। अरे अम्मा, अब आप परेशान ना हो, अब एक दाई आप कहि दी ना, दूसर बार नाई समझावे परी। आ चुप रहे अम्मा, अब हमरे घर में केहू नजर नाई लागी, अब ऐस कब्बो नाई होई। अरे हर घर में छोट मोट गलतफहमी होइ जात है, अपनो घर में छोट मोट गलतफहमी होइ गए, लेकिन अब कब्बो नाई होई अम्मा, अब कब्बो नाई होई। नाई, दोनों जनी देवरान जेठान वादा करो, वादा करो कि अब कब्बो ऐस गलती नाई करबो दोनों जनी, कब्बो मिलजुल के अब सब रहबो हमेशा, कब्बो ईर्ष्या भावना से दोनों जनी एक दूसरे के नाई देखबो। हाँ अम्मा, हम वादा करी था, अब आइंदा गलती कब्बो नाई होई, कब्बो नाई होई अम्मा, हमसे गलती होई गई। दीदी हमें माफ कइ दियो अम्मा, सब हमें माफ कइ दियो, हमरे नाते घर में इतना अशांति फैल गए। और दीदी एक चुपचाप रह गई, दीदी नाई बोली कि घर में शांति बना रहे, तो वो समझदार रही, बड़ी रही। अब दीदी सही कह रही कि हमें अभी और समझदार होके जरूरत है, अभी हम छोटे ही, तो अम्मा हमें माफ कइ दो, आइंदा ऐस गलती नाई होई कब्बो। अरे छोटकी चुप रहो, गलती सबसे हुआ थे। है गलती हमसे नाई होते का, अम्मा से नाई होते? गलती सबसे हुआ थे, तू छोट हो, हाँ, हमार बहिन समान हो, है अब ऐस गलती कब्बो नाई होई है। अब तू है ऐसन शिकायत का मौका नाई मिली, हाँ, हम लोग बहिन बहिन खान रहा जाई। हाँ, ऐसे दोनों जनी रहो प्रेम भाव से, हैं, केउ एक दूसरे खात हंस ना पावे। अब बताओ, गाँव गढ़ी में इतना इज्जत है, इतना इज्जत है गाँव गढ़ी में, का मुँह देखाइत है हम? दोनों जनी में जब होत है, ईर्ष्या भावना होत है, अलगी बिलगा होत है, इहे अगर हम नाई संभाल दिए होई, तो इहे घर में आगे चल के अलगी बिलगा होत है, ऐसे छोट छोट गलतफहमी ऐसे बड़ा होइ जात है। सही बात है अम्मा, हर अलगी बिलगा के पीछे हर गलतफहमी की वजह रहत है कि कहत है कि और कुछ समझत है और कुछ, गलतफहमी से ही सारे रिश्ते बर्बाद होइ जातिन। हम ही काहे भुलाई गए रहने कि हमार दीदी के इतना अच्छा रिश्ता बाटे, खराब हो जाई गलतफहमी से। ए छोटकी, अब ना परेशान हो, ते रो ना, अब चुप हो, चुप हो, हाँ? अब माफ कइ दिहन अम्मो, ओकर तरफ से कौनो शिकायत नाई है, अब चुप होइ जा, आ हंसी खुश से रहो, हाँ। फूल और तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। सारी उम्र हमें संग रहना है, फूल और तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। सारी उम्र हमें संग रहना है। ना, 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 ना। ये भगवान, हमरे घर पे केहू के नजर ना लागे, बुरा साया ना रहे, ऐसे देवरान जेठान में पटई है, बहिन खान रहे। आज तक हमरे लोग आगे ऐसे बिताई है ना, ऐसे हमरे पतोहे लोग बितावें। जानत है भैया बहिनी दीदी लोगन, हाँ, हर रिश्ता विश्वास पे चलत है, हाँ, और अगर विश्वास टूटा तो कौनो भी रिश्ता रहे, कुल खोखला होइ जा सकत है। यही के नाते है अपने आप के भावना है समझे के चाहिए और गलतफहमी के जगह नाहीं देवे के चाहिए। हर रिश्ता में, जौने रिश्ता में गलतफहमी घुस गए, उ रिश्ता खराब होइ गए, चाहे उ भाई भाई हुए, चाहे नंद भौजाई, चाहे सास बहू, चाहे बाप बिटिया, बाप बेटवा, कुछ भी रहे, गलतफहमी से हर रिश्ता बर्बाद होइ जात है। विशेष कई के आजकल नंद भौजाई पे, सास पतोह, हमेशा पति पत्नी में ऐसन ऐसन गलतफहमी होइ जात है कि घर उजड़ जात है। तो भाई बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो देख के जरूर सीखो कि गलतफहमी से कितना रिश्ता बर्बाद हो सकत हिन और विश्वास बनाए रहे पे कितना रिश्ता जुड़ सकत हिन। तो भैया बहिनी दीदी लोगन, हाथ जोड़ के निवेदन है, हाथ जोड़ के निवेदन है, हाँ, कि हमसे जो गलती होई ओका क्षमा। भाई बहिनी दीदी लोगन, आप लोग हमार वीडियो देखें, हमरे चैनल के सब्सक्राइब करें, आगे बढ़ावें, सपोर्ट करें, आप लोग सपोर्ट करिए। तो भैया बहिनी दीदी लोगन, अगर हमार चैनल सब्सक्राइब किए रहबो तो एक नया नया वीडियो पइबो, एक अलग नया नया सीख पइबो। तो भाई बहिनी दीदी लोगन, रिक्वेस्ट है आपसे, हमार सपोर्ट करें, हमरे साथे रहें, आपन आशीर्वाद दें, बिना आप लोग के आशीर्वाद के हम आगे नहीं बढ़ पाए। तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो हम चलित है अब।